रुक बेटवा, रुक, रुक, रुक। रुको, गड़बड़, बड़े दिन बाद मिला है इनसे, मिल ली भैया से। अच्छा, अच्छा। अरे, हमार बचपन का साथी हुए भाई। हाँ। बैठो आराम से। हाँ, हाँ। भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। और ठीक बाय? सब बढ़िया है। देखे हमार बेटवा कितना लायक है। अब भाई, बेटवा तोहार तो लायक हइये है। हमें लागत है भैया, सुबेरे से हेन जुटा हो। अब भैया, सबही तहार किस्मत थोड़ो पाए जाए, ठीक है? हमार तो भगवान जब लिखत है तो वही मोटका से लिख दिहिन है। हाँ भैया, ई तो सही कहो। अब हम सुबेरे उठी थे तो हमार लौंडा जौन है पानी और दतुन लायक धइ दियत है। वह के बाद में पतोहिया चाय और पापा लायक दे दियत है, नाश्ता पानी करी थे। अब भाई कुल्ला लाग रही हमरे, लौंडा हमार खेत में लेके आवा रहा, कुल्ला कराओ घड़ैया लाद के। एकदम हमें इतनी सेवा कर, पैदल नहीं चले देते। वही तो कहित बा, हमार किस्मतिया मोटके से लिखी बाटे। अब रात भर दोनों परानी खेली हैं और सुबह 10-10 बजे तक सोई हैं। अब खाली एक काम करत है, कइ लिहिन फुर्सत। ई का बा? गाय दुहि लई हैं बस, ओकरे बाद कुछो न करी हैं ससुर। कुछो बोल दिया तो टन्नाए जाई हैं, मरे जाई हैं। एकलौता गेदहरा सही ना होते। अब ई ना कहो, हमरो तो सिंगल हुए। अरे, सब आपन आपन संस्कार हुअत है। ई तो कहो मेहरारू हमार नैहरे में रहत रही, नहीं तो एक ठी और पैदा के हुए। जय राम दादा। जय राम, जय राम। बाबू, पैसा दे दियो, जाबे बाजार। का हो, हमें ई बताओ, जैसे चैला से दिया लेहे दिन भर टहरा करत हो, इनके सथवा 2 मिनट खेतवा में कमवा नहीं करा सकते हो? खेतवा में कहाँ कतना कमाए बाटे, फर्जी में परेशान रहत है, कही थी एक ठी मजूर कइ लियो, 150 रुपया पे दिन भर गोड़ गाड़ के रख दे, चार ठी कोन बा हमन। अरे अब बूढ़ पुरनिया मनई है, मजूर करबो तो पैसा ना लागे। इनका आदत पड़ गए बा, जौने कमाओ तो रोका जाए, का करे ओका करत हो? वाह भैया वाह, एकदम सही जात हो तू। अरे इनके उमर देखो, कहत ही यह तो नाव कपूते और यह तो नाव सपूते। और तू सही कहत रहो भैया कि हमार मोटकई से लिखी बाय, ऐसे औलाद मिली है तो का हुए? अरे हमरे बेटवा से कुछ सीखो, दिन रात सेवा करत है हमार, एक काम नहीं करे देते। उ सब ना करी है। तार बेटवा अच्छा बाटे ना, तो उ काम ना करिए। जवन गलती करे, ओका बताइए कि सब देखो, सब देखो बाबू, कहे के मतलब, जिंदगी में कमा ना है, धरे हाथ होका, तू का रखे हो, कटहर? सेवा करा बिना मरा जाता है यार, कुछ कह दियो, यही तो हम खराब बेटवा हन। अरे तो इतनी हैबी दिया ले बाटे, नहीं कह पाए तो अब तू करो ना। तोहार होत बाय, बस दूसरे के बीचे में आग ना लगाओ तू। लाओ पैसा रखे हो, 500 दियो। यही यार नीक बात कहि दियो गदहरन का तो बुरा मान जात ही। दादा, अब हम बिगड़ ये कही थन, हम बहुत बियड़ आदमी हन। अब देखो भैया, तोहरे घर का मैटर आ, हमें जौन कहा करा कहन, अब दोनों जने बाप पूत समझो। हम नहीं, हम समझ लेबे, तू बीचे में ना बोलो। सिंगल चेचिस लेहे हैं, बात इतनी लंबी लंबी करत हैं। भैया, तू ना बोलो, आपन बेइज्जती काहे करबो? तू उनके मुँहे ना लागो, लाओ 500 रुपया हमें दियो, मेहरा तो कॉस्मेटिक के सामान लावे के बा। अब हम यहाँ खेत से पैसा लेके आवा हन, जा वही डोहड़ी पर रखी बाटे। अटैची में? हाँ। ठीक। बाबू, चलो, चलो। हाँ बेटा, आइ गयो। हाँ, चलो, ड्यूटी जाए के बा हमें। ठीक बा। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। गड़बड़ भैया, चलित बा, आए? चलो भैया। जय राम। जय राम। या बुढ़ऊ बहि गयो, सिंगल चेचिस लेहे हो, पुरवाई चले उड़ि जाओ। 15 दिन से इनसे कही दिया है कि हमरे नैहरे में शादी पड़ी बाय, मेकअप वेकअप के सामान ले आओ, लेकिन पैसे नहीं रखे हैं तो कहाँ से लइहें? बाबू से गवा हैं आज मांगे, देखो बाबू दिए थे कि नहीं दिए थे। अरे बच्ची, उनसे कहि दो कौनो काम बूत करें, कबले बाप के आगे हाथ फैलइहें। अब का बताई अम्मा, हम समझाए समझाए थक गए हैं। अब सुधरे का होए सुधरिहें, ना सुधरे का होए तो ना सुधरिहें। अच्छा, हम चली थे दुलहिन, बहुत काम बाय जीव का। ठीक है काकी। और उनका समझावा बुझावा करो। सेवा, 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 पता नहीं का सेवा के नाम पे करउबे हैं। सेवा करी इनके हम, जे करत वही। का हो भैया, पैसवा पायो? कौन पैसवा? अरे गए रहो मांगे अपने बाप से। तुहे कैसे पता चला काकी? अरे वो पता चल गा, पायो कि नाही? नाही देन। कहीं रखी बा ताखा पे, पता नहीं कितना रखा बाटे। आठ वरियन से आज नंगानी है कि हमें चाहिए कॉस्मेटिक के सामान। हाँ, तो फिर केस मिले पैसा तुका? अरे, पड़ोकर यस होइ गए हो, तुहें उनका पैसा दिए के चाही, तो तू जात हो उनके आगे हाथ फैलावत हो। अरे, कौनो काम बूत कइ लो भैया। ज्ञान ना दियो अम्मा, ज्ञान ना दियो भैया, जिन्हें ज्ञान देत रहे है, खोपड़ी खराब बा हमार। हे मुन्ना, देखो, हमरे बात के बुरा ना मानो, कुछु काम बूत करो और अपने बाप के सेवा करो। महतारी तो तोहार है नहीं, बापे बचा है, और अगर उनका कुछु होए हवाएगा तो जिंदगी भर पछताबो। ठीक है, ठीक है, हम तोहार ज्ञान एक्सेप्ट किहा, अब हम बाप के सेवा करब और खूब सेवा करब। अब उन्हों याद करिहैं, भगवानों को पता चले कि वो सेवा के हेरा सारे का। अरे बाबू, उठ गए हो? हम ई कहन बाबू ना कि आज के तारीख से तू खेते न जाओ। हाँ, बाथरूम तो है यार। नहीं, नहीं बाबू। हाँ। वो नीचे ना करो। हाँ। नीचे सांप रहत, बीछी रहत बाबू, कहूँ डस लेस तो हम कहूँ ना रहबे बाबू, हमार आँख खुल के बाय। हाँ। पहुड़ो, पहुड़ो तू, पहुड़ो। हियाँ ला दो तो। तुम्हें तकलीफ ना हो एको पैसा के, ये कूची ना बनावे के पड़े, हम बना ली हम। तोहरे का पूछत रहन बाबू, ले करो। कहा के मतलब तोहरे मस्कुर का, तोहरे मसूड़ा का तकलीफ ना हुए। बस, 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 चमके लाग। ये पानी चैया लेके आओ और दुई ठी पापा ले आए, वहाँ उगता है। हाँ, फुल जा बाबू, नहीं दिक्कत है, हम दिक्कत हो जाए तोहरे। अब खेती बाड़ी के टेंशन ना लिहो बाबू, अब हम जाग गहन समझ लियो एकदम से। चलो, कम से कम समझदार तो भयो तू, हमहू सेवा का अवसर तो मिला कि हमहू अपने बेटा सेवा कराई। आज तहार अम्मा होतिन तो खुशी के मारा दोबारा मर जातिन हो। ले बाबू चाय, फूक दिए, ठंडी हो गया है एकदम, फूके का ना पड़े आपका। हाँ। लो। उठाओ ना, उठाओ ना बाबू, तू आराम करो बस। हाँ। बाबा, हल्का सा, हल्का सा। तीत गरम तो नहीं ना? नहीं, गरम ना बा। अरे, पुरहरे सेवा होत बा हमार। उठो ना बाबू, पहुड़ा रहो। तू हियाँ का करत बच्ची? अरे बाबू, वे हमसे कह के गए हैं कि बाबू को उठे ना दियो, लेटे रहे, वे आराम करें। लेकिन ई डंडवा काहे ले हो? अरे बाबू, कुकुर बिलार ना आवे ना, यही मारे। ओहो, अच्छा। फिर बाबू तू उठत हो, पहुड़ा रहो। बच्ची, सुबह लेटे लेटे करिहा एकदम अकाड़ी के बाटे। अब थोड़ा टहर घूम के आई थे, हाँ? अच्छा रुको, हम फोन करी थे। हेलो, हाँ ये बाबू मानत नहीं ना, उठत हैं। कही ताहे लेटे रहो, आराम करो, तो उठत हैं। हाँ ठीक है, आओ। बाबू तू पहुड़ो, आराम करो, पहुड़ो तू पहुड़ो। अरे बच्ची, थोड़ के टहर घूम ली, दहिया ये पूरी अकड़ के बाद पिराए लाग बा। अरे बाबू, अब्बे वे अइहैं, जौन करे का है उनसे बताए दिहो। अच्छा, जल्दी कह दियो आवे। नहीं, का करे रहा है? ए बाबू, का भा? का भा बाबू? पहुड़ा रहा, पहुड़ा रहा, पहुड़ा रहा, आराम करो तू, तू आराम करो, उठाओ ना, हिलाओ ना। का भा इनका, का भा तू है? अरे सारे नहीं के बाथरूम लाग बा हमरे बहुत देर से, अब पतोहिया उठाई नहीं देत रही हमें। ओहो, तो यस बताओ के ना, मैं कहूँ शर्माए का? एक ठी बोतल लेके आओ, बोतल। हाँ, जनाई दे पूरे गाँव तू। अच्छा, हमें लेके आई है। परेशान, पहुड़ो, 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 तू आराम करो। तो हिले हो ना एकदम। लियो। ये बोतल हम कह लियो, हम बाद में फेंक दी। बताओ। हाँ, हाँ। सही है? हाँ। बस। बस अतने के ताईं परेशान रहे हो? हाँ। बाबू, पीली पीली बा, हमें लागत तोहार तबीयत खराब होत बा। तू पुल्ला रहो, आराम करो बस। हम हन, हमरे रहते हुए तोहे कहूँ हिले के जरूरत ना है ना। दुलहिन, ओ दुलहिन, देखा केहू मजाक मजाक में हमका बाँध दे बा भाई, हमें उठे के बा। का भा बाबू? देखो, केहू मजाक मजाक में हमका बाँध दे बा। खोलो, बहुत इमरजेंसी है। अरे बाबू, केहू नहीं, हमहिन बाँधे हैं। ई का है का? हमसे कहि के गए हैं कि बाबू का उठे ना दिहो, सिर्फ आराम करें। तो बार बार तू उठत रहो, हम बाँध दिहन। अब आपका बाँध के हम सगरो काम धंधा अपन निपटाइता है। अरे राम हो, हमार पूरी देहिया टूटत बा, पूरी शरीरिया अकड़ जात बा बहिनी, हमें परे परे एकदम हम परेशान होइ गएन। ई कौनो सेवा ना आटे, ई सासत आए भाई, समझत ना हो, बहुत इमरजेंसी बा, खोलो हमें। ओहो, फिर फोन लगाइत है हम, रुको। हेलो, अरे बाबू मानत नहीं ना, जबरदस्ती उठाता है। आओ इनका देखो। कहाँ गए बाबू? का भा? का भा? ई धोए के बाँध दिहिस। ओहो, क्या बाँधिस है? पूछा जो धरन उठावा तोहरे है। ओहो, काहे का बाँध दिहिन है? हमार हाथ गोड़ सब अकड़ के बाटे, हम काव करी बताओ? नहीं कुछ बाबू, आराम करो, आराम करो तू बाबू, आराम करो। हमार नौकरी फाटा लाग गवा, खेते में मेढ़ी मारत रहन, गेहूं बोई जात रहा। अब पौड़ा रहो तू। कहाँ गई हूँ? हमारा मन कहत बा थोड़ा उठ के टहर घूम ली। नहीं, नहीं बाबू, आराम करो, आराम करो। जौन है, अब तोहार बेटवा लायक निकल गया है, या गोड़ खुले बाटे, यहीं से ठंडी घुसर जाए अंदर तक। अरे यार, हमें बहुत जोर से लेटरिन लाग बाटे, कितनी देर से दबाए हन। अच्छा, अच्छा, 2 मिनट, पुल्ला रहो तू, आराम करो, हम व्यवस्था करीता हन। कहूँ उठाओ ना बाबू, खेते सेवाने ना जाओ, हम लाइत हन व्यवस्था, हमके लगा दीता है। कवन बात सारे के मन मा लाग गवा बाटे, तो हमार सेवा कई कई के मार डारे। ले, ले, ले। फिर जुट गयो। ओहो, ज्यादा जोराना हो, ज्यादा कस के लागे, लियो, लियो, लाओ, चलो। है, अरे भाई यार, हथवा में यार बात करत हो। अच्छा लियो, अभी तो तोहरे नीचे जाए ना। पहुंचा सेंटर पे? हाँ। धरो, रुको फारी। मारो अब। सुभाष, ओ सुभाष, सुभाष। भैया, हमार तबीयत बहुत खराब लागत बा, कच्ची डकार आवत बा हो। का बा, का बा बाबू, आराम करो तू। अरे भैया, हमार तबीयत खराब है बहुत तेज से, ससिया ऊपर ही भागत बाटे और गैस बहुत तेज बनी बाटे, पेटवा गुड़ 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 होत बाटे। हमें ले चलो देखाओ, ऐसे हमार मनवान होइ जाई। तू परेशान ना हो, तू गोड़ सीधा करो। हाँ। हम डॉक्टर का यहीं बुला दीत बाटन, जाने हो? हाँ। हाँ, हाँ, तू आराम करो बस। हम डॉक्टर का बुला के आइत है, देखे रहो बाबू के लगे, और बांधी वांधी ना बाबू का। गैस बनी बा, संझैने से परेशान है बाबू हमरे। हाँ, हम कहें रुको डॉक्टर का बुला के लेके आइत है। वाह, आओ बाबू। बाबू, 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 अरे भाई, 10 मिनट पहले जाओ रे, बाबू का अपने अपने कहन डॉक्टर लेके आई थन। कहत रहे बहुत जल्द जवान होइ जाए। अरे जवान होइगा। अरे राम। अरे ठैया रहे, फोन नहीं कर पाए हमरे लगा। काहे रोवत हो? अरे बाबू। अरे कुछ भा नहीं ना, सोवत है। हाँ, सोवत है, सोई गए अब। भाई कहत है बाजार चल भाई, लेकिन नहीं जी, तो नहीं बताए पाए वक्को। और शर्मिला रहा, लेकिन बाबू का अपने सेवा नहीं कर पाया ने। का बताई? हे भगवान, हम काहे नहीं उठाए लियो? बाबू मेरा। अरे बाबू जिंदा हैं। हाँ, बाबू दिल मा जिंदा है। बाबू दिल मा जिंदा है। सेवा नहीं कर पाए न अपने बाबू के। बाबू तू आराम करो, हम कमा। बाबू? हाँ बताओ, डॉक्टर आए? हाँ। हाँ डॉक्टर साहब। हाँ, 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 डॉक्टर आवत हैं। तू तो कहत रहो बाबू मर गए। हम कहाँ कहन मर गए? झूठ बोलत हो तू, हम तो कहन जिंदा हैं बाबू। तो रुइया का करे भर दी महारानी? अरे बाबू के जुकाम भा है, नाक बहत रहा, बार बार उठत रहे, तो हम रुई भर दिहन कि उठे के ना पड़े बाबू का, आराम करें। अब डॉक्टर साहब, तू तो कहो कि मर गए तोहार बाबू। अरे यार, हम तो कहबे किहन कि तोहार बाबू नहीं मरा है। अभी बताओ, हमरे मरे के इंतजार करबो कि डॉक्टर से हमार कुछ इलाज करबो यार? हे डॉक्टर साहब, देखो का भा बाबू का भाई, रुई निकालो पहले एमन से। इनका पहले उठाओ। उठो किंची भाई, हल्का सा, बस, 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 ज्यादा नहीं उठाई हम, आराम करे दियो। बस, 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 बस। कितने दिन से लेटा है? इनका लगभग लेटा नहीं, आराम करता है। कहा मतलब हम 45 दिन के अपने बाबू कहूँ जाए नहीं दीते। हाँ, 45 दिन होएगा पहुड़ा है। आराम से डॉक्टर साहब। बस, चुप रहा तू, मुंह ना खोलो। देखो, पूरा मैटर समझ गए हैं। इनके कुछ भवा नहीं है। है। इनका केवल सुबेरे और शाम तक, मतलब दोनों टाइम चलाओ फिराओ, थोड़ा काम वाम करवाओ, ठीक आ जाइए। यही बतिया डॉक्टर साहब, हम इनका बहुत दिन से समझाइत बा कि हमें थोड़ा उठे चले बैठे दियो, थोड़ा घूमे टहरे दियो, थोड़ा हमहू मन आन करी, हम ठीक रहबे। इनके सब हमार सेवा कइ कइ के हमें बीमार कइ दी। अच्छा, हम चलित हन, लाओ 300 रुपया फीस भर दियो। अब पता नहीं कौने जमाना में जियत बाटे, आजकल के लौंडे अपने बाप का मारे में लाग हैं, तू उनका सेवा पानी में लगाए हो। पहुड़ा बाबू, आराम करो। अरे यार, फिर लेटाए दियो, चूतिया हो का? इनका घुमाओ टहराओ। अच्छा, अच्छा, उठाई दहन। उठो बाबू, कुछ चलो फिरो। उठवाओ डॉक्टर साहब। हाँ, तो कहा उठवाए दी ना, तो बोलते तो नहीं हो। अरे, अब कहा भी यहू सब के तेल लगा के पड़े। अरे, बड़ा वजन है हो। उठो बाप। चलो।